मैं तो रास्ते से जा रहा था, मैं तो भेलपूरी खा रहा था, तुझे मिर्ची लगी तो मैं क्या करूं? रास्ते से जा रहा था, भेलपूरी खा रहा था, तुझे मिर्ची लगी तो मैं क्या करूं? अरे सुखिया भइया, तनी जल्दी चलो, बहुत कस के घाम है। तू तो छतुरी लिहाओ, हमें बोतल दिहाओ पानी के, हमरे बहुत कस के घाम लागत है, तनी जल्दी चलो भइया। भइया, ई कवन गाँव हुए? हे छतुरी वाले भइया, बहिर हौ, नाई सुनत हौ? ए भइया, बताई देउ, ई कवन गाँव हुए? अतना बड़ा बड़ा आँख लिहा, ऊपरे अँखिया तहार निकरा है, तोरे नाई बिलगात है कि गाँव हुए कि रास्ता हुए? अरे भइया, जनबे करे तो तुहसे पूछित, बताई देउ कौन गाँव हुए। अरे मर्दे, तू बड़े बेवकूफ हौ, मने ई गाँव हुए कि रास्ता हुए, तुहे ना देखात है, ई रास्ता हुए, गाँव नाई हुए। भइया, तो ई कौनो गाँव में तो लगा हुए, एकर कौनो गाँव नाव हुए, कुछ बताओ। अरे रास्ता थोड़ी ना हुए कि मतलब खाली रास्ते, कौनो गाँव में लगा हुए, बताओ कौन गाँव हुए। अरे तुहैं कहाँ जाए के है, तू पहिले ई बताओ। अपना तू बतौते नहीं कि कहाँ हमें जाए के, गाँव पूछत हौ। अरे गाँव ने गाँव जाबो, जौन गाँव बताओ। भइया, हमें उजार पुरवा गाँव जाए के रहा, वही गाँव में हमार ससुरार रहा, तो बहुत दिन होइ गवा गए ना है, रास्ता भुलाए गए हैं, तो वही पूछित हन भइया, बताई दियो। तो ई बताओ मर्दे, तू ससुरार के रास्ता ही भुलाई गयो, ई कैसे होइ सकत है? अरे चलो ठीक है, कम से कम ससुरार के रास्ता भुलाए गयो, हियाँ मनई के शादी होते तो पता नहीं का का भुलाए, तो चलो ठीक है, तो अपन ससुररिये ही भुलाने तो का भुलाने, हियाँ महतारी, बाप, रिश्तेदार, नातेदार सब भुलाए जात है मेहरारू के आगे, और तू तो ससुररिये भुलाने तो ठीक कियो भइया। तो ई भइया कौनो बात होए करा, काहे ज्यादा दिन होइगे नाई गयो ससुरार में? यहाँ ससुरार तो यहाँ मनई रोजे तीसरे दूसरे जात है, तू काहे नाई गयो इतना दिन काहे? कौन असन बात होई गवा रहा? अरे भइया काव बताई, मेहररुआ हमसे गुस्साए गई रही तो हिस नाई गए नहा। अरे तब भइया जब सदिया तोहार मेहररुआ तुहसे करी तब गुस्साई कैसे गौवा वालेन से, तुहिन से तो गुस्साई। भाई जिससे शादी ब्याह होता है उन्हीं से तो मनई गुस्सात हैं। अरे तब मेहररुआ हमार यस नाय गुस्सानी भइया, गुस्साए के तो नैहरेन चली गई, अइबे नाय करिस। तब हम का करे भइया, दूसर मेहरारू करेन है। अब दुई दुई मेहरारू होइ गई, तो एक ठो जाते पुरनी के ससुररिया जाते टहरे घूमे और का जाए टहरी आई तनिक। अरे मर्दे स्वामी, हियाँ एक मेहरारू कोई के मिलता ही नाही, मेहरारू कतना कमी है, तमाम रड़ुआ घूमत है, उन्हें कोई पूछता ही नाही है। और तू दुई दुई मेहरारू छकाई लिहो है, यही से तो आधा ज्यादा रड़ुआ ही मनई घूमत है, कोई दुई कोई तीन छकाए, कोई एक्कौ नाही मेहरारू बदा हुआ है। अरे कहाई तो सूप कहाई, चलनी काव कहाई, जेकरे 72 छेद। जब जे बतुआत हैं, जे दुई मेहरारू करे हैं, तो दूसरे काव समझावत हैं। यही दुई दुई मेहरारू करे हैं, अब हम रड़ुआ घूमित हन, कहितन, "भइया, कि मेहरारुआ हमरो बियाह कराई दियो," नाई करावत हैं। अब अपना छतुरी लिहा चलत हैं, हमें पानी के बोतल पीछे घामे में दिहा, हम चलित हन, हमें खाली लालच दिहा है कि तोहार बियाहवा कराई देबे। हर साल कहे बरखा आवे तो बरखा में तोहार बियाह कराई देबे। अब हर साल बरखा निकल जात, हमार बियाह नाई करावत हैं। और दुई दुई मेहरारू अपना राखे हैं, हमेशा रड़ुए घूमित हन। भइया, जौने गली जाइत हन, तौन गली में सब एक ही वह रड़ुआ जात है, वह देखो वह रड़ुआ जात है। अरे बनवरिया, तै मेहरारू बगैर अतना परेशान हस, हम जनते नाई हैं। तोरे मेहरारू तोरे मुँह पर रुकी हैं रे? तोरे मुँह तो जैसे बानर है, और मेहरारू ते बिना निकरा जात हस, मेहरारू मांगत हस। ई बताओ सुखे भइया, जेका भगवान सकल सूरत न दिए, तेका बियाह ना होए, जैसे रड़ुए घूमे, उन्हें मेहरारू नसीब नाई होई है। ई बताओ, भगवाने हमहू के बनाइन, भगवाने तुहू के बनाइन, भगवाने वावे भइया के बनाइन ही, जब बुलेटवा से आए हैं, आँख बड़े बड़े हैं, पूछत हैं, रास्ता कौन हुए, गाँव कौन है, इन्हें यह नहीं पता कि रास्ता हुए कि गाँव हुए। अरे, मैं खाली गड़िया लिहा है, आँख देखो बड़े बड़े, बयल खतन है, कुछ उन्हें दिखाते ही नहीं कि रास्ता हुए कि गाँव हुए। उनके सुरतिये पे यहाँ लिखा में कितना कमीना है, वही बहुत ही कमीना है। अरे, तू तो उनहू से ज्यादा हो। अरे, हम का उनसे ज्यादा हन रे, बताओ, का उनसे ज्यादा हन हम? अरे, हम काव बताई दी, का उनसे ज्यादा? जौन तू कहे हो, वही तू अपनो समझ लियो कि उन्हें काव कहे, वही से तू उनसे ज्यादा ही हो। अपने मुँह से नहीं काव कही कि जाने बियाहवा हमार कराई दो, तो कह दी तो मुँह से तो हमार बियाहवो ना कराओ हो, सोई जाए। तो ऐसे बढ़िया तू जौन कहा वही समझ लियो, और का हमरे मुँह से ना कहुआओ। अब्बे जुतवा निकाल के साले नहीं के तुका 50 जूता मारब। अरे भइया, हमार दिना गिरा तो तू 50 चाहे मारो, चाहे 51 मारो, वहू सहे के मंजूर हन। रड़ुआ हम तो बियाह हुए करती सहइ क मंजूर है भैया, हम सहब और का मारो। लेकिन एक बात सुन लियो, जहिया बियाहवा होइ गवा, हरदिया हमरे लाग गवा, भमरिया घूम गयन जहिया, तहिया तुहें बताए, तू 50 जूता मारबो ना, तो 50 के गवा एक जीरो लगाए के मारब, एका जान लिहो तू। अरे तो ई बात है, तू पहिलवे से ई बात कहा, तो तुहरे का करे हरदी लगबे करी, का करे तू भांवर घूमबे करो, तू पूरा जिंदगी रड़ुए रहबो, तोहार बियाह ना होई। अरे जब असौ बरखा देखी तो तू हमार बियाह ना करायो। तीन बरखा तो निपट गवा, चौथा बरखा अब से है वादा किहौ है। और जौ कहूँ अब सी बरखा में बियाह ना करायो तो तोहार मेहरारू भाग लेके भागिन जाब, एका जान लिहो तू। तूसे हम वादा करते तोहरे मेहरारू लेके भागब। अरे बड़के बप्पा, तूहू बेवकूफी करत हौ, मने तू का करे उन्हें मारे जात हो दादा? अरे उन्हें एक दुई चार जूता जानी न परी, अउ एक से एक जूता तू काहे मार पइबो? मने तू बेवकूफ हौ का उन्हें मारे जात हो? बिल्कुल सही बात है, ई लड़का बहुत अच्छा जवाब दीस। वेरी गुड, वेरी गुड भैया। अब तनी कुछ यही बाती पे सुना दे तो भैया आपन वाला। टंगेले टंगे टंगे, टंगेले टंगे टंगे, टंगेले टंगे टंगे, टंगेले टंगे टंगे। अरे वाह, वेरी गुड, वेरी गुड। लड़का बड़ा अच्छा सुनाइस, वाह, वेरी गुड। भैया, ओ भैया, तू आइ गयो। हाय रे हमार बाप, भैया हम घरा गोर गए। अब भैया हमार आइ गए। चलो भैया घरे आओ का। अरे दीदी, और का हाल चाल है? सब ठीक है दीदी? तू तो बहुत झुराए गई दीदी। अरे, ई का? ई तो मोटकी इन्हें भैया कहा थी, ये उन्हें दीदी कहा था। ई का दादा? ई मनो लागत है हमार सार हुआ। अरे सार तो पीटो जाते, बची गए ने, अब इन्हें पीटबो करी त आज हम। अरे वो देखो मामा आए, मामा आए, वो देखो मामा तो 3 साल पर आए। मामा हमें कती का लाया? मामा खिलौना लाए हैं, मोटर वोटर लाया है मामा। अब मामा तो मिठाई जरूर से लाए हुई हैं, चाहे और कुछ ना लाए हैं, काकि हमरे मम्मी के है मिठाई ज्यादा पसंद है, तो हमार मामा मिठाई उठाई लावत हैं। अरे मोटकी, ई के हुए रे? ते हमसे ना बताई, तोर भैया कब से बन गए हैं? ये तुका दीदी कहा था, और ते इन्हें भैया कहा थीस। ई हम का सुनित, लागत है कुछ दाल मा काला है। अरे सुखे भैया, तुहैं तो दाल मा काला, हमें तो पूरा दलिया ही काला लागत है। अब बताओ। अरे झिनकुआ बप्पा, तुसे हम भुलाए गएन बतावे के, यहाँ भैया हमार सुबेरवे फोनवा करे रहे, 3 साल पर अब आए था तो का भैया हमार आया है। अब तुसे हम भुलाए गएन कि आज हमार भैया आई हैं, बतावे के भुलाए गएन। जाओ दादा। अरे मोटकनौ, त मने ऐसे खड़ी रहबो कि ले चलबो चाय पानी पियबो कि रस्ता में खड़ी से बतुआबो? हाँ बहिनी, बड़ा दियर होइगा खड़े खड़े, और तनी पानी वानी पियतो तो ठीक रहत बहिनी। जात रहेन दूसरे रस्ता पे, लेकिन पड़ गएन दूसरे रस्ता पे। चलो ठीक है, कौनो बात नहीं, बहिनिये भेटाई गई, बहिनिये से हाल चाल होई गवा। अरे सार नहीं कहे, ज्यादा पियासा हो तो लियो बोतलिया में पनिया रखे हन, पी लियो। अब घर का इंतजार कर तो सारे नहीं कहे। देख बहिनी, देख कि क्या हुआ। अब बहिन नहीं, हम जूता जूता मारब, अब इनके ऐस जूता मारब, इनके देहमा सब टूट जाए। बताओ क्या हुआ बहिनी, हमें गरियावत, बताओ क्या हुआ? अरे भैया, गुस्साओ ना, हमार दियावर हुआ, चिंटुआ के चाचा हुआ। अरे गुस्साओ ना भैया। ई बताओ सारे, तू 3 साल चला गयो सऊदिया, तो 3 साल पर लौट के आयो, तो अपन रिश्तो ही तो भुलाई गयो। जब तोहार बहिनिया आई हमसे शादी कइ लिहिस, तो तू हमार सार लाग्यो कि नाहीं लाग्यो, बताओ। और ई हमार भाई हुए तो हमरे भैया के सार न हो तू, तो तुहें सारे ना कहे, तो तुहें का कहे, भैया कहे, बताओ। हे बहनोई हे, ई तो कुल का कहत हो? ई बताओ, बहिनिया तुसे बियाहे हन, तब तू हमार बहनोई के पूरा गँउवा इलाका हमार बहनोई न होई गए। मने ई कैसे तू कहि दिहो?